आई गो बिटिया? हाँ बाबू, आई गए हैं। चल बहन, चला पानी उनी पिए, चल। हाँ, चला बाबू। आवा। कहो। ए, ए। हाँ? नहीं लिया होएगा रे। तो? मालिक के बिटिया है। और का, तू का समझे? पूरी रास्ता बतलात आए है। हमका इहो कहत रही ना, देखे में बहुत नीक है। कहो उजाला भाई। हाँ? तोहार नाम उजाला कैसे पड़ा यार? अरे, हमरे बाबू रखे यार। लेकिन यार, वो तो हमेशा अनियारे में रहत हैं। ओ अनियारे में रहत हैं, जानता है? हाँ। हमारा नाम इस तरह उजाला पड़ गया है। कैसे? जब हम पैदा भए हैं ना, हाँ, हाँ। तो हमहू अनियारे में रहत रहे हैं। अच्छा, अच्छा। हाँ, तो रतिया में बहुत रोई, मतलब सौरिया ही बात बतावत है। वो सौरिया की बात याद है तुमको? अरे, हमरे बाबू बतावत रहे यार। अच्छा। रतिया में बहुत रोवत रहे, बहुत रोई, हाँ। हाँ। तो वह हमरे बाबू एक लाइट जला दिहन है। हाँ, हाँ। लाइट देख हम बहुत खुश हो गए हैं। तो वह हमारा नाम उजाला पड़ गया है। अच्छा। अच्छा लाला यार, हमका एक बात ही ना समझ में आवत। का हो? यार, जब कुत्ता उत्ता मूतत है, हाँ, हाँ। साला एक टांग उठाए काहे मूतत है? अरे यार, इहे ना पता तोका? बहुत साल पहिले हाँ। एक ही कच्चा घर रहन है। हाँ। और अपन एक कुकुर रोज आके मूतत रहिस है। एक दिन ऐसा है, कुकुर मूतत रही, वो घर गिर पड़ा और दब के मर गए कुकुर ये। अच्छा। तो ओकरे बाद से ना जितना कुकुर हाँ, सब टांग उठा के ए बिना मूतत हैं कि जाना जौन कुछ गिरे, एक टांग से रोक ली। देवल गया? हाँ। अच्छा, हाँ यार, हो सकत है। तब देखा सब कुकुर एक टांग जरूर उठाए घूमते, ओका उ जान ला रोकत हाँ जा, समझे? देवलिए था बस। हाँ। ठीक है यार, कंफर्म हो गया, हमको पता ना रहा ना। और का? हे भैया, हे। का बा हो? कहाँ जाता हो? जात है भिटो खजाना खने, चलबे? चुप रहता है राजू, हुआँ कहाँ खजाना बाटे? अरे ना, बस होश में बोले। हमारा नाम राजू ना, ना उजाला बा। हमारा नाम लाला बा। अरे तो भैया, हम तोहर से नाम ना पूछत ही, कहाँ जाता है का पूछत ही? ड्यूटी भैया। सरकारी ड्यूटी है ना, तो उहे जात ही। काम करत है? साफ सफाई। अरे राजू, हमरो साफ कर दे यार। अरे भैया, पहले बतावे के चाहिए यार, नहाए धोए के निकरे ना का आज? ए, हट, पागल हो गए है का बे तोहन? नहीं तो। ससुर, तोहका हम कहा थे साइकिल साफ करे के, हमार मुहना ना है। लेकिन भैया, साइकिल के नाम लेबे ना भे पहले। चला जान, इतना मारत दूंजे ना भाई, तोहर से बत्ती झड़ जाए, भाग से। होश में बोले, बताई देत ही। मैं का करबे बे? का करब, जाएगा फिर साफ सफाई करब और का। भैया, फेयर लवली लगावा करा, थोड़ा ग्लो आए। अब वैसे भी साइकिल से ज्यादा तो मुँह गंदा है। अरे चला जा ना, तोहर हम थोबड़ा गंदा कइ देब बहे। दिहाड़ी बनावता है। मालिक न रहे तो इसे करना ही चाहिए, मालिक वालिक के खोते न है। का हो? इतनी देर से आया है, तब एक का झाल भरता है ये? मालिक, एक झाल भर के दे दे, दूसर की आई। अरे, हाँ, तो चला ठीक। अरे, तो मालिक, ये हाथ हटे, कोनो जेसीबी ना वैसे उठाए धई दे, समझे? हाँ, तो ठीक है, राम फेर किए बिटिया गए बा हमार, चला जा, लेता बा। ठीक है मालिक, जा तू। जल्दी आया। ए, हे, हे, रुका, हियाँ आवा। का बा? पहले आके एक भरावा, समझे? मालिक हमका कहेन है। मालिक हमका कहेन है। हमका कहेन है, तू भरा। तू भरबे, समझे कि ना, हम जाबे। अरे यार, तू नहा धोने ना वैसे झराता है। तू एमुन भरबे कि ना? पहले तू भरा यार। कहत ही हम जाबे। अरे हम आवत ही यार। अगर गया ठिकाए नहीं का जान ले। रुक जा। पहले हम जाब। दिमाग खराब करत है तू। यहीं रह, हम जात ही, समझे? हट जा, कहत ही। अरे यार, तो कहत ही। कहत ही हम जाब ना, ना ठिकाए ना। एक काम करो, हेड तेल कराई ले। नहीं, मालिक पहले हम, मालिक के आगे हमरे हम जावे, पहले बता देत ही। तू भरा। ओए लाला, ए तनी मुँह ना दिखाई दे। तू नहीं करे लिया है भाई। ज्यादा ना बोला, ठीक है कि नहीं? तब तो बहुत दिमाग लगाया ना, हम जानत ही जहाँ सोचत रहा तू। तू सोचत रहा है? हाँ, तब तो जाउत ना दे, चला गया बुला के। तब तो तू बहुत होशियार बनत रहा। तू वह लाला, और जौने दिन मालिक जान जइहे ना, कह दिहे पिछोड़ा तो है काला, समझे? ज्यादा ना बोला, ठीक है ना, आपे काम करा। अरे काम तो करबे करब का, तू कुछ और करबे का, आज तू करा। जानता हो जाला भाई? नाही तो। अरे यार, बतावत ही। हाँ, बताउबे तब तो जानब। नया साल आवत है। तब तो भाई ठीक है। 2 साल से यार भाई, एक साल ओढ़त है, जानता, छेदाइ गया है, फाटि गया है भाई, ढेर पुराना होइ रहा है, अब सही रहने आई है। तू एकदम पगले है का उजाला? अरे यार, हम इस तरह नया साल ना कहत ही। ओ, अब समझे यार। हाँ। तब तो ठीक है भाई, अबकी आई जी अपने घरे लिया जाए, बढ़िया सो, वैसे हमरे घरे क्यों ना रह, मजा आए यार। तू सही सही पागल है। का भा? अरे यार, 2025 चलता है ना? कहाँ पहुँचीस? अरे यार, दिसंबर एकदम लास्ट महीना चलता है ना? अच्छा, हाँ, हाँ। 2026 वाला आवता है साल, नया वर्ष। ए यार, हम माल समझत रहे। साल अच्छे है। ए लाला। हाँ मालिक। तो हमार बिटिया तिराहा पा बा, जा लिया आवा। ठीक है। ए यार, तू चला जा। हम ना जाब, आप जा। अरे यार भाई, हम अगली बार, पिछली बार फंस गए रहे, अबकी तू चला जा यार। हम जाब अब ना, समझे? मालिक तोहका कहे, चाहे जा, चाहे जिन जा। मालिक बिगड़िहैं, तोहका बिगड़िहैं ना, तोहे नाम लेहन भाई। भाई, तोहरे गोड़े गिरत ही यार, चला जा। हमरे गोड़े जिन गिरा, समझे? भाई, ये यार एकदम फंस गया यार, हमार जाए के मन ना कहत यार, ई तरह कह के फंसा देते हैं। हम जाब ना जात, बल्कि हम साफ कइ देबे इतना पूरा, जा। ना भैया, हम साफ कर देते, तू चला जा भैया। अरे यार, जा, चला जा, दिमाग जिन खराब करे हमारे। हमारा दिमाग ना खराब कर, नहीं मालिक बता दे, कह दे ना साफ कर देता है, ना का होती है, तोहार बिटिया लिया आया जाता है। हाँ, तो कहे तो तोहका है? भले हमका कहे, हम बता देब, जाबे कि ना तू? जा तो यार, तू सब फंसा देते है। हाँ जा, बढ़िया निप्पल पियोत लिया के आया, रोवे ना पावे। का लखत हा? अरे, हम तोहका थोड़ी लखत ही। आ, चला जा, ठीक है, नहीं सबके बोला देना, तू कचरो जा, बढ़िया चला जा। अरे, तो हम ये सेठ गिरधारी बिटिया के लखत ही, समझू? तू हमरे बाप के कैसे नाम ले है? तू ही नहीं हो गिरधारी बिटिया का? और का? तू के है? अरे, हम उन्हीं के नौकर है, हमका भेजे हैं लिया जाए बरे फिर। तो पीछे आगे का लखत रहा? अरे, तो हम कहे के मान ले और हो, हम तोहका ना जानत रहे ना। तो साफ साफ बताइ दे होता ना। अरे, और कितना साफ बताई? हाँ, ठीक है, चला। गाड़ी ओड़ी ना लाया है? ना है, पैदल भेजन है। चला। गाड़िया मांगत रहे कंजूसो, तो वहाँ कहत रहे तेल चुक जाए। हमरे बाप के ऊपर उल्टा जिन बोला, ठीक है? गाड़ी तो ना लाई मैडम जी, कहत घोड़ैया बैठाई ली। नाही, पैदल चली चला। अरे बैठिए, कौनो दिक्कत नहीं, बैठे। कहत ही नाही ना, नौकरी से निकाल देबे। चला फिर। आराम से, माटी ना निकरे। उन्होंने ले, उन्होंने। आई गई बिटिया? हाँ बाबू, आई गए हैं। चल बहन, चला पानी उनी पिए, चल। हाँ, चला। कहो। ए, ए। हाँ? नहीं लिया होएगा रे। तो? मालिक के बिटिया ही है। और का, तू का समझे? पूरी रास्ता बतलात आए है। हमका इहो कहत रही ना, तू देखे में बहुत नीक है। दिमाग न खराब करा दोस्त, नहीं जान ले है। कौन दिमाग? तब तो कहत रहे चला जाए, ना गया। अरे तो यार, हमका का पता रहन है, ये नहीं, यही, ये तो हियाँ रहबो ना कहती यार। हाँ, तो हमहू चिन्हत ना रहे ना। हाँ। बाद में पता पाए है। अच्छा। हाँ, एक काम करा। का? तू एक काम कर ले, हम अंदर काम देख ली। ए, हाँ? तू ना जाबे, हम जाब, समझे कि नहीं? अब रुका यार, हम जात ही तो। तू लिया के आया, बतिया ना, है ना? तो कह रहे हम बर्तन वर्तन धोए सही से ना छूटत, कपड़ा धोए ना छूटत, अब हम कइ ली थी सही से। नहीं, तू सफाई करा कहत रहे ना, हम पूरा कइ लेबे का। ना है, समझे, हम जाते ही यार। सुना, हम चला जाते ही, तू हियाँ कर ले, समझे? तोका हुआँ कोनो कष्ट न होए। एक बात बताए, वो हमका मया थी, तोका ना है। कहो, कब से तोका मया लागी है? मतलब, वहीं आवत कहीं। अहं, मया लागी ही तनी देरी में, 2 घंटा में। साफ कर, अच्छा, बाथरूम तो कहीं आ सकी थी। ना है, वहीं जा कोने कइले, हम जाते ही, समझा? हम अंदर जाब। हट जा, हट जा।